गइगु, हाय अम्मा। कौनो अस्पताल जल्दी से ले चलो। रो ना बतसिया। हाय गो हाय, रोऊँ ना तो गाना गाऊँ? पीरा के मारे मोर जिउ निकरत है दैया। मैं अबही एम्बुलेंस का फोन करिया हूँ। अबही काहे फोन किहे रहो? मारे पीरन के सुबेरन से जिउ निकरत है, तुझे कोनो फरक नाहीं परत है। लागत है तुम नहीं, नहीं कसई आओ दैया रे। जहर ना उगिल, नहीं कचरिन देब। कचरहिन भरक तो मर्द हइये हो, जवान हइये हो, रात भर गुहार मारा है, तुका कोनो फरक परा है? का चाहत है तू, हमहूँ रोई? तो मन है तो रोई लो तुमहूँ, और का? अरे मोरी मेहरिया रे, मेरी मेहरिया का पेट पिरा रहा है, कोनो अस्पताल ले चलो रे। एको बूँद आँसू नाहीं निकरा। अब बताओ के कति हम का करी? याते बैठे बैठे ड्रामा ना करो। चले जाई इत्थी से। हे भगवान, कौने जल्लाद से हमार बिहाव कराए दिहे रहो? हाँ? टुर्र, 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 टुर्र। हेलो, साहब जी, बोलिए। मेरी मेहरिया का पेट दर्द हो रहा है, लड़का होने वाला है, यही लागे एम्बुलेंस भेजो, नहीं तो हमार मेहरिया निपट जाई। एम्बुलेंस कहाँ भेजना है, पता बोलो। गांव के नाम लिख लेव, असवा, हमरे द्वारे पे है, नल गड़ा है। नाम बताओ अपना। मेरा नाम मूसरचंद है और मेरी मेहरिया का नाम है बतासिया। ठीक है, आधे घंटे में एम्बुलेंस पहुंच जाएगी। जल्दी भेजो, हमार मेहरिया चिल्ला रही है। आय अम्मा, मोर मइके फोन लगाई दे, कोई ना कोई आई जइहै। मइके मा तोर कौन पियरवा बैठा, ई बता। हमरे जीजा ते फोन लगाई दे। जीजा का घोर के पिए के का? चार हाथ लंबा तोर मर्दवा तोरे सामने बैठा है और तू जीजा जीजा चिल्लात है सुबेरे से ती। हे भगवानी, गई बहा मर्दवा से ती काना खोदर दुल्हा दे दे तू रे। यही गुनन से परे परे चिल्लात हिया, न तो अब तक ठेलिया वलिया से तुका लाद के और अस्पताल पहुंचाई देत, लेकिन तोर आदत है जहर बोले ना, तो बोल लियो का। आय अम्मा, आय रे। भौजी, काहे का तू रोती हो? हाय लाला, हमार पेट बहुत पिरात है, हमका अस्पताल ले चलो। अरे दादा, भौजी के प्राण निकरत है, तू माहुर खाए ऐसे बैठा हो, तो का करी? अरे यार, मान गए मूसाचंद, तुहूँ बहुत गइबहा मनई हो। मेहरुआ तुम्हार बताओ, राते से चिल्लात है, गुहारी लगावत है और तू माहुर खाए ऐसे बैठ हो। लाला, मेरे जीजा को फोन लगा दो। ये जीजा साला सब लंग से मेरे लिए काल है। सबेरन से जीजा जीजा रटत है, पता नहीं कौन सार चटनी चटाई दिहिस है। ना पुरचू बोला कर मूसरचंद, मान गेन तुका यार, तू बहुत कलयुगहा मनई हो यार। अरे तू तो अभी लड़का हो, तू का जानो के जीजा के यहाँ कतना सार हरामी आदमी है। छिनरा है का? महा छिनरा मनई है सार। इतना के बात है तब तो ठीक है। और का यार, और का, ई के जीजा से हमार कोनो दुश्मनी थोड़ो है, बस यही है कि गइबहा मनई है, भरोसे के लायक नाई है, यही मारे हम अपने मेहरुआ को उसे दूर राखित है। नहीं, बहुत नीक करत हो। अरे, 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 ले चलो। अस नरियात है कि का बताई। अरे यार, पिरात होई मूसरचंद, तब भाई यार नरियात है या। नरियाए से बंद होइए पिराब? हेलो, हाँ, क्या बात? अरे यार भाई, हमारी मेहरिया यहाँ पर मरी जा रही है दर्द के मारे, और तुम कहते हो कि क्या बात? देखिए, एम्बुलेंस यहाँ से निकल चुकी है, लेकिन उसको पहुँचने में कम से कम 1 घंटे लगेंगे। आय अम्मा, अरे। लेकिन मेरी मेहरिया तो टोंटा फाड़ रही है, उसके लिए क्या करूं? उसके मुंह में लत्ता ठूंस दो, ज्यादा टोंटा फाड़ रही हो तो। उका भवानी सिर जलाई जाए, पुरखन काटे कहिया, कौन है? लाओ तो ऐसी फोन, लाओ दी 500 गारी। अरे यार मूसरचंद, हमार बात मनिहो। हाँ बताओ। यार जब तक एम्बुलेंस के सहारा देखा जाई, तब तक हमका लागत है भौजी चल बसी है ना, तो हमार मन ई कहत है, लाओ ठेलिया निकाली, वही लाद लीन जाए। और दोनों मिला मिलके कोनो मेर के भौजी का पहुँचाए दीन जाए अस्पताल के यहाँ। ठीक है। अच्छा तो ठीक है, हम बाहर जाके ठेलिया निकाली थे, तुम भौजी का लेके आओ। अरे हम ये अकेले ये भैंस का ना उठाए पेबे, और तुम हाथ लगवाई लिहो। अच्छा ठीक है, हम बाहर ठेलिया निकाल के खड़ी करी, तब आई थे। अरे रे रे रे, मोरी मैया, मुड़े तेरे बहुत गड़त है। सोफा न मांगब। अरे रहा दे यार मूसरचंद यार, तुहू यार वैसे हो। सही बात, मुड़े तेरे कुछ धरे ना हो, गड़त तो होबे करी। अरे तनी ध्यान से चला, संभाल के चला, अतरी तेज न चला, अतरा हौक न, नहीं तो कहूँ नाली गड्ढा में उल्ट दे लेके जे है सड़क किनारे। ए लल्ला, तू दुई पुरखन काटे के बात न मान्यो, खूब तेज उड़ाए रहो। जल्दी से हमका पहुँचाए देउ अस्पताल, लागत है कि जू निकरी गई। हाय रे, हाय रे हमार फूटे करम, हमार करम वही दिन फूट गए रहे, जौने दिन के साथे हमार भौरी घूमी रहे रे। हमरे जीजा होती तो हमका चरपइया म लइके जैती रे। ए मतलबा, चलिया रोक तो बताई, यहीं से तो रोक तो बताई अब। का होइगा मुसाचंद भैया, का होइगा? अरे दादा, हम भी आइगा रे दादा, का होइगा? काहे रोकी? रोक ठेला, यहीं ते रोक अब। अबे अपने जीजा क बलाई ले, अब अपने जीजा क बलाई ले तब भैया बेगा आया। जौन इके जीजा बहुत सग है, बलाई ले अपने जीजा का अब। हाँ, हेलो, कौन? का रे आन्हर मनई, हमार नंबर नाहीं सेव किहे का? तोर साढ़ू न होए बोलित है। हाँ, बोल। बतासिया से बात कराओ। काहे, कौन काम बतासिया से? जौन कहे को तो हमसे कहो। का रे सारे, ता का पूरे हौले है का? जौन बात तुसे न कहे वाली हो, तौनो तुसे कही दी। दे बतासिया फोन दे। ए सारे गारी न दिहे, बताए देते गारी न दिहे, नहीं तो ऐसी धुरचट गारी देब, हैं, कि सारे आवे वाली तोर संतान सब गंजी पैदा ली। ए हमार जीजा, कहाँ हो? तू नाई हो तो हम मरी जइबे। हाय हमार जीजा। अरे बतासिया, काहे रोवत ही तू? काहे रोवत है? ए जीजा, हमार पेट बहुत पिरात है। काहे, का होइगा? पेट काहे पिरात है? ए जीजा, लड़का होए वाला है। तो तू का हमरे ती फोन करब नाय बनत रहा है? ए जीजा, हम का बताई, ई गई बा हमका फोनवै नाय दियत है, अपने ती राखे रहत है। अरे ऊ तो सार राज के कोढ़ी सार आबे करे मुसर चंदवा सार। तोरो जिंदगी नरक होई गई जब से ओके भौरी घूम गए तोरे साथे, और हमारो जिंदगी नरक होई गए। ए सारे बताए देते गारी न दिहे, नहीं तो जौन थापर मारब ढूंढे डॉक्टर न मिलिहे। अरे बतासिया, तनी फोन की आवाज थोड़ा कम कर, यू सुन लेत है। ए जीजा, हम का करी, गई बहा अपने हथवा में फोन लिहे है। हाय रे मैया, हाय रे ददैया, हाय रे, हाय रे दादा, हाय रे अम्मा। ए बतासिया, बतासिया, रो ना, रो ना, हम आइत है। अच्छा, ये बता, तू कहाँ हो, कौन जगह पर हो? हम गाड़ी लेके वहीं पहुँची थे। आओ तुरी खुआर नसमा, तुम आओ तो बताई, तुम आओ हमरे हियाँ और हम चली तुमरे मेहरुआ तिहन। ए भैया, इन दोनों जने के साढ़ू साढ़ू के मार मा जो परब, तो हमार भौजी जइहैं मर, और हम इनका लिहे जाइत है वहाँ अस्पताल पहुँचाए देब कौनो मेर के, और इनका दोनों सारेन का मरे दियो, जुझ करे दियो। चलो भौजी, हम तुका पहुँचाए दी अस्पताल कहिया, और इनका पुरखन काटन कहे, दोनों कहे साढ़ू साढ़ू कहे आपस में मरे दियो। ए भैया, जले हम अपने भौजी का अस्पताल अटवाई थे, तले तुमसे एक गुजारिश है कि राजेश कार्टून वाले के चैनल कहिया आप लोग सब्सक्राइब जरूर कर लियो, ताकि अगले वीडियो में तुमका पता चले कि हमरे भौजी के लड़का भरा है कि बिटिया।